भाई, ओए। हाँ मालिक। ई सब कहाँ लइके हो? रूम छोड़े के व्यवस्था तो नहीं बनावत हा? अरे नाहीं मालिक, बिना तोहार भाड़ा दे हम जाब ना। तो ई गैसिया का होए हुआ? अरे मालिक, जानता है, अब दोस्त के बहन के शादी है, जान ले। अब उनके खियाँ रिश्तेदार ज्यादा इकट्ठा होइ गया है, खाना बन ना पावत है चूल्हे पे, हमके हमरे गैस यह ले चल के लगा देते, ऊपर खाना बन जाए। और जानते हैं आप, पतरी बहुत महंग है, टाठी कम पड़ जाती है, तो हमके टाठी दे दे। और बिस्तरा कम पड़बे करे, जानते हैं आप, बिस्तरा बिछाए के हम रह लेबे पर। ठीक है भैया, नहीं, नहीं, बैठा है। वो कहते भैया, 10,000 रुपये भेज देते हैं। का होए का? कुछ ना, हमरे ही कमरो के बगलिए नाली गए है, वहीं बहावे का है। ऐसा पूछा था, का खर्चा ना बाटे? सब्जी महंग होइ गया बाटे, आटा लावे का है, चाउर खतम होइ गया बाटे, और तो और कोचिंग के फीस दे के है। तब तो तोसे सबसे कहे कि जौन आटे घर ही रह के पढ़ ली, कहे नाही जा बहरे पढ़ा। हाँ ठीक है, संझा तक का भेज दे। का ना हो पाए? चला ठीक है, रखा, हम जाते बाबू के लगे फोन करे। अपने सबके परदेस में रह के कमाता, हमका भेज दे यहाँ पढ़े भी ना। हमहू ना पढ़े होई, कमात होई, तबो रुपये तो होत हमरे लगे। का हुए, काहे ना मुँह लटकाए यहाँ? का बताई यार, दिमाग खराब है चारों कैती से। पेपर दे है। हाँ। अब पेपर में फेल हो गए। अच्छा। हाँ यार, अब हमार दिमाग चलत ना है ना, हमरे समझिन में ना आवत है, काव करी, काव ना है। तो दूध पिया करा ना, दिमाग तेज होए। का बात करता है, ये संझा हम दारू पी के पढ़ी, तबो दिमाग ना तेज बा, तू दूध पी के पढ़ता है। अरे यार, दारू पीबे तो ओसे दिमाग खराब होत है। के कहा दिमाग खराब होत है? दारू पी के ना अगर पढ़े बैठे ना, दिमाग सही चलत है। जौन गर्लफ्रेंडो हमार छोड़ के गई ना, ओके टेंशन रहत रहन, जब से एक पैग मारे लागे, गर्लफ्रेंड के भुलाए के सीधे पढ़ाई किताबिन पे ध्यान रहत है। अच्छा। और का? तो फिर दूधवा कौन जरूरत है? ये पी के, मतलब पी पी के पढ़ाई करा। नाहीं बे, बात ये सही कहा था, हम दारू पी के देख ली ना, अब हमका लागत है दूध पी के देखे के पड़ी, का पता दिमागवा सही चले। यहीं बगल के तबेलवा से तो ले आई दूधवा यार। अरे यार, इनके हियाँ से ना लेकर आ दूध। काहे को? अरे यार, एक पौआ मन दूध रहत ना, तीन पौआ पानी मिलाए रहत हैं। कहो तीन पौआ पानी यार, तबे त कहा थे हमार दिमागवा इतना पातर कैसे होइ गया, पानी पानी होइ गया है एकदम। तो बताई कहीं ना पानी पानी होइ गया? काहे भी ना? देखा, एक पैग लेत है, ओहम पानी मिलावत है ना? हाँ, सही कहा था। दूध में पानी रहबे करत है, तनी पानी की मात्रा ज्यादा होए तो का न होए, पानी पानी तो होबे करे। सही कहा था यार, हम समझिन न पाए यार। और का? यार, कहते भैया, हैं? 1500 रुपये हो तो उधार दे देते हैं। अरे यार, वही मांगे हम तोसी आए रहे हैं। भाग जाए, ये दिमाग ना खराब करे। किराएदार रोज सवेरे आके गेट खटखटावत हैं, सो के ना उठा रही, तब किराया दे दे भैया, किराया दे दे। 6 महीने से किराया रुका बा इनके खिए। तो किराया दे ना, उधारवा यार ले आए, मुँह आए यार, वही भाड़वा मुँह दे के आए ना। भाड़ा नहीं है, चला जा, देखा था आटा है निछान, जो ना रोटी बनाई खात है अचारे से, सब्जी ना लावत है कि जो ना पैसा की वजह से। तोरे घरे वाले कैसे ना पैसा ना भेज सकते हैं? पैसा वाला, घरे वाले पैसो तो भेजबे करत हैं। हाँ। अब जौन संझवा के 70 रुपया लागत है, ऊ वाली। ओहो, चला ठीक है, चलते ही हम। हाँ, जा, हम चलते देखे तनिक रूम में सफाई कर दिए, बे झाड़ू ना लगाई ही हम। ठीक है, जा लगावा, ये बचे है और का करबे? सक्सेस ना होबे तू अपनी लाइफ में। चला जाए, दिमाग ना खराब करा, तू बड़ा सक्सेस हो गया था। तू बगली के तबेला में गोबर उठाउबे जहाँ तक आ। अरे भैया, नाराज ना होत है राजू, हम जानते गलती सबसे होत है, भुलाई गयो बे। बहरहाल ठीक है, हम टाइम से पहुँच जाब संझवा तक का। चला ठीक है, रखा, कोनो चीज के कमी हो बताए लेता हूँ। चला ठीक है, फिर टाइम से पहुँचब संझवा की हम आए। का बे? हाँ मालिक। उनसे पूछा था कौनो चीज के कमी हो तो लेत आओ, हियाँ भाड़ा दे के पैसे नहीं बा तोरे पास। हम का बताई मालिक, दो चार दिन रुक जाता तो दो चार दिन ना, हमका आज के आज पैसा चाही बस, हमका बहुत दौड़ाया तू। अरे तो मालिक अबहीं ना आए ना, कहाँ से दी? देखा था हम अचार रोटी खाए के जियत है, वो सब्जी लावे के पैसे नहीं ने। अरे अब अचार रोटी खाए के जिया, चाहे नून चाट के पानी पी के जिया, हमसे ओसे मतलब ना ना। जौने रूमवा में रहत हा, वो रूमवा के भाड़ा चाही, समझा कि ना? आज भड़वा दे, जब का तो 2-4 दिन रुका मालिक। हमका आज के आज चाहिए, एक हफ्ता से दौड़ावत है, हमरे गाड़ी में तेल ना लागत, जितने तो भाड़ा वसूलब उतना तेल के खर्चा हो जाती है। अच्छा, वो कहते मालिक? हाँ। आज ना, बिहान सवेरे तोहका पक्का है पैसा दे देबे। का बे, तोहरे जहर खाए के पैसा ना है ना, अचार रोटी खाए के जियत हा, तो कल कहाँ से भाड़ा देबे? अरे मालिक जानता है, एक तगड़ा जुगाड़ सेट हो गया है और कल के कल तो पैसा ना दे ना। हाँ। बताया, जानता है, दरअसल हमरे दोस्त के बहनी के बारात आवत है आज। हाँ। और सुने में आया है बाराती वाले बहुत अमीर हैं। हाँ। और जानता है, नाचत की जौन आटे डीजे पे कम से कम 500 के 2-4 गड्डी लुटा देंगे, तो लूट के ले आए, तो भाड़ा दे देब ना। हमका ऐसी नाई मतलब है, तू लूट पावा कि ना लूट पावा, वो लुटावा कि नाही, हम तोहार हुआँ चली बारात लखत रही, हमका पैसा अब्बहीं का अब्बहीं चाहिए, नहीं बैठे चलते ही, जब तक देबे ना तब तक जाब ना। बैठा फिर मालिक, जब हमरे हो जाए दे देब तोहका, अबहीं तो है ना। चला ठीक है, देखित तो है हम। कुल मिलाइ के 7800 रुपया इनके रुकी बाटे। और कब देइहें, कौनो पता ना बा। ए, लौट! का बा मालिक? कहाँ चल? अरे मालिक, अब का एको नंबर, 2 नंबर न जाई? नाही जाई का है, 1 नंबर, 2 नंबर जाबे तब, जब पैसा दे देबे तब। मालिक, हालत बहुत खराब है, जाए जा कहते बहुत गड़बड़ हो जाए। ए, घरे के अंदर चल, जब तक पैसा ना दे देबे तब तक घरे के अंदर जा, भाग। ठीक है मालिक, हम जाते हैं, अगर कमरा में कुछ गड़बड़ हो जाए ना, तू ही साफ करे आइ के। कुछ गड़बड़ हो जाए तो लालो कह देब हम। अबे, कहाँ चल दे हैं? अरे मालिक, जानते हैं आप, हम दोस्त के बहन के शादी है, जान ला, अपने बहन के शादी है ना। कबे कहूँ रूम छोड़ के भागे के इतना प्लान है तो है? अरे नहीं मालिक, ऐसा बात करता तो है, भाड़ा दे बिना हम कतो जाब ना। अब जानता है, इतना कपड़ा जौन आटे लागे, अब मिनट मिनट पे बदलब ना, तो सब कैसे कहिए कि इनके दोस्त हैं। ससुर के नाती, रूम के भाड़ा दई नहीं पावत हा और रकम रकम के बदलबे। अब मालिक जानता है, इज्जत बनावे का, इज्जत ना। हाँ, इज्जत बनावे क्या है? चुमारे पैसा निकाल फिर। अरे मालिक, जाए जाए, बिहान तोहार व्यवस्था कर देब हम। जब देखा तब निकरे रहत है। अबे हे। हाँ मालिक। चल आई गे, लाओ, जितना लूटे हो पैसा लाओ। अरे मालिक, तनिक गम खराबे, बरतिये ना आए बाटे, कुछ सामान कम पड़ गया रहन, उहे आई लई जाए। अरे तो यार, तोहार सामान कम पड़ गया तो हमारे से बैठा रहबे? हाँ तो मालिक, अब कल तक का इंतजार करइन के पड़े तोहका। हमार पैसा चाहिए हमका बस। हाँ मालिक, बिल्कुल। जब तक देबे ना तब तक जाब ना हम। इन फोनो दाब दे हैं यहाँ पता नहीं के। हेलो, हाँ, हाँ। यार, तो का दाम बताए यार, और रूम के यार बढ़िया सफाई करा, और तो और जौन लैट्रिन बाथरूम आओगा तनी ढंग से यार साफ करा यार। हाँ यार, कस्टमर आवत है यार, भाड़ा कम चढ़त है यार। अरे हम कहत है यार, ओके टाइल्स वाइल उखाड़ के फेंको यार, सब दूसर नहीं लगाओ। ठीक, ठीक, दिमाग खत्म कर देंगे ऐसे। ओए भाई ओए। हाँ मालिक। ई सब कहाँ लेके हो? रूम छोड़े के व्यवस्था तो नहीं बनावत हा? अरे नहीं मालिक, बिना तोहार भाड़ा दे हम जाब ना। तो ई गैस ये का होए हुआ? अरे मालिक, जानता है, अब दोस्त के बहन के शादी है, जान ले हमरे बहन के शादी है। अब उनके खियाँ रिश्तेदार ज्यादा इकट्ठा हो गया है, खाना बन ना पावत है चूल्हे पे, हमके हमरे गैस ही है, ले चल के लगा देते, ऊपर खाना बन जाए। और जानते हैं आप, पतरी बहुत महंग है, टाठी कम पड़ जाती है, तो हमके टाठी दे देब। और बिस्तरा कम पड़बे करे, जानते हैं आप, बिस्तरा बिछाए के हम रह लेबे पर। अरे जा यार, रो न तो ज्यादा, दोस्त के बहन के शादी है, जब हक, लेकिन हाँ, पैसा लूट के आया, हमका दे के जाया। बिल्कुल मालिक, पैसा तोहका देब बिहान, पक्का पक्का है। चला ठीक है, जा, आज बख्श दीन तोहका। मोहन, ओ मोहन। का मालिक, सवेरे सवेरे परेशान करे है? अरे अरे यार, ना देता है। सोवइ ना देता है, हम कहते हैं मोहन क बुलाइ दा बस। मोहन तो सुबह चला गए ना घरे। का बात करता है यार? यार, हमार 7800 रुपया डूब जाए यार। उ तो कहत रहा ना यार, हमरे दोस्त के बहिनी के शादी है, हुआँ जाते। दोस्त के शादी ना है, उ गा अपने घरे। अब आए ओए ना कहिस। ए यार, सब लोचा होइ गया, पूरा पैसा लइके भाग गए साला। एक काम करो, तुम भाड़ा अपन निकालो। मालिक, हम तो अबे, हम कहाँ जाते हैं छोड़ के? अरे, ऐसे हम कहत रहन यार। लइ ले मालिक, हम दइ देबे, हमका तो जाबो अब ना, हम यहीं रहबे। चलो ठीक है, एक महीने के बचा है तो। हाँ, हाँ, ठीक है, दइ देबे हम। बाबू पलागी, बाबू। हाँ। पलागी। और बेटा खुश रहा। और का हाल है, कैसे चला है लफन के सब? अरे बाबू, सब बढ़िया है। ओ, का कहा, जौन पढ़ाइया करे, पास होइ गया का तू? पास ना है बाबू, फेल होइ गया, तबे तो सब लइके चला आए। ससुर के नाती, हम तो जानी कि जो ना नौकरी फाटा मिल गई तो आए सब। एकदम लात फान के लइके चला आवता है। का नौकरी फाटा मिले, बतावता? का भा? का भा का? तोसे महीना में पैसा मांगी त गरियावे लागत रहा, रूम के भाड़ा है, ज्यादा होइ गिरा ने, और हुआँ ढंग से सब्जी उब्जी मिलत ना रही, अचार रोटी खाए के रहत रहे, हम कहे ऐसी बढ़िया वहाँ घरे है चली। अरे तो जब ये हाल रहे तो हमका तू तुरंत कह दे कि जो ना बाबू तुरंत पैसा हमका भेजा, हम भेज दे हो तुरंत। भेज दे, बड़का भैया के लगे करे रहे तो कहे ना भाई हमरे लगे पैसा ना बाटे, हम ना देबे। बाबू से कहा तोहरे लगे फोन लगा रहा था, मोबाइलिए चुपचाप रहे, ऊ मतलब स्विच ऑफ रही। स्विच ऑफ रही? हाँ, पता ना कहाँ धई दे या सेठ की। ए ससुर के नाती, वो ना कारण तो हमका तू उनसे कह देता कि लोगे गाँव में फोन कह दे होते, हम भेज इतना पैसवा। हाँ, ता गाँव में बहुत जम्बो करत ना, देखबे गाँव 10 घर है, नौ घरे झगड़े भे बाटे, अकेल बाटे। मरबे ससुर, गाढ़े गोबरे लीप देबे तू हमका। अब बतावा, इतना पैसा लगाया, 3-4 साल से पढ़ावत ही, एक साल से, और जितनी रुपया खर्चा करे सब तो बेकार होइ गए। हाँ बाबू, बेकार होइ गया। एक ताई कहत रहे हमका कतो ना भेजा पढ़े के ताई, यहीं जौन आटे कतो हाँ, तो चला घर, उधर खेत में गोबर काढ़ा ही है। हाँ, ठीक है बाबू, एकत कइ लेबी तो आसाने है। आसाने बाटे, हमें तेजन यहाँ तू। ले ये सारे धर सामान सब। जात ही। हो चुका सहूर, पढ़ चुक तू अब। तोका यह रह गया है, ले ले कुदार फरुहा गोड़ा, आलू बोवा, प्याज लगावा, लहसुन लगावा। सारे नहीं के कुजात पैदा है जमीन पर, घरे में।